अरे बहिनी, असौ एतना आलू, ओतना आलू परल बाय कि कहूँ धरे उठावे के जगह नाई बाय। सब अलुइया से हमार घरा भर गवा, अतना आलू भगवान दइ दिहिन। सही कहिते भइया बाबू, बहुत आलू हमरे असो पैदा भवा है। अरे हम का करी, हमरे तो फूसे घर है, और मारे आलू, मारे आलू के अलुइया के ऊपर हमरे सब खटिया बिछाया हन। का करी, जगह ही ना है कहूँ धरे के, सब खटिया के नीचे आलू गाज दिया हन पकड़ के। अब अभी तनी सस्तान है, महंगाई बस बेच लिया बस सब। बड़े बड़े आलू बिकाई नैनागढ़ मा, बड़े बड़े आलू, बड़े बड़े आलू बिकाई नैनागढ़ मा, बड़े बड़े आलू। ससुरु मोरे खोदई सास बिनु आवई, ससुरु मोरे खोदई सास बिनु आवई, ननद धोवई टोकरी, बड़े बड़े आलू बिकाई नैनागढ़ मा, बड़े बड़े आलू, बड़े बड़े आलू बिकाई नैनागढ़ मा, बड़े बड़े आलू। अरे भइया बाबू, अतना आलू हमरे है कि का कही। अब जाइत हन आलू खोद के लेके जाबे, और खूब ढेर कुछ चिप्स बनाए, पापड़ बनाए बा आलू का। होली आवे वाला है ना भइया, तो पापड़ उपड़ बनावा जाई हमरे सभे, चिप्स बनावा जाई खूब ढेर ढेर। आलू तो मोल खरीदही के ना है, बहुत आलू हमरे भबे कीन है। आपो लोग का अगर चिप्स खाए के होई, पापड़ खाए के होई तो कमेंट में बताए भइया बाबू। आपो लोग बहिनी लोगे सब होली के तैयारी बनाई लियो, पापड़ बनाई लियो और चिप्स बनाई लियो। आलू ऐसा ही सस्तान है, जेकरे खेत में बोवा है तेउ बनाओ, जेकरे नाई बोवा है मोल लेके बनाओ। आलू सस्ता है भइया बाबू, घर पर बनाई लो, घर का चिप्स और बढ़िया रहत है पापड़। और बाजार के सब केमिकल डाला रहत है, वो नाई ठीक रहत है। अपने घरे शुद्ध बनाओ और खाओ, बढ़िया एंजॉय लियो। अरे, ई अलुइया के बीवा हमरे ना रमकलिया के बप्पा लाए रहे। अब के जानी कहाँ से गए रहे लाए, एतना नीक आलू के बिया मिल गा कि बहु बड़े बड़े आलू। अरे, हमार सबके तो ढोवत ढोवत आलू जीव कचाए गा, मुड़वा पिराएला, अतना आलू पर गवा। हाँ, ससुरु हमरे तो दिन भर आलू खोदत हैं, अब बूढ़ा बीनत ही बैठ के। अब हमहू, हमार ननदियो ढोइत हन, ढोवत ढोवत गोड़ पिराए लागत है। संझक टाइम जाओ तो हाली सनी खाई बनाई के सोई जाओ बस। लेकिन बहिनी, हमरे एक ठो देवरान ही बहुत अधरिज्जिन, बहुत हड़रिन ही, का करबई करे। अरे लेके जाइत हन अलुइया धाई दीत हन, अब बनाए डरिया हम्मे सबका वही चुरखुनिया निचवा के दिया है। एक दिन कहेन बहिनी तनी कचालू बनाए डारो, बड़ा मन कहत है अपने घरे आलू पैदा भवा है। बहिनी गईन बनाइन और सब घर भर खाए लिहिन। हम्मे लाई कराही खुरच के आगे और कटोरी में दे दीन। हम कहेन या देखो दिन भर करत करत हम मरी जाइत हन, अब हम चुरखुनिया खाबे। उठाए के बहाएन उनके मुँहे पे लागा, भाग गयन उठ के। हम कहेन यहाँ दिया खाओ। आलू बीनत बीनत खोदत खोदत हमार सबके हालत खराब हो जात है। ढोत ढोत मुड़े के बार सब झरा जात है और खाए के नाई बना होत है। के जाने कहाँ दलिद्दरिन हमार देवरान आए गई कि हमें सबका कचुआए भाई ये थी। अरे जिज्जी, का बात है, काहे कतना गुस्सान हो? अरे ललका बहिनी, कुछ ना, वैसे सोच लिहन कुछ तो गुस्सा आएगा और का। अरे तोहार नौकी देवरनिया नीक रहा थी? अरे नीके रही बहिनी, नीक ना रही तो का हो जाए, नीके रही। खाना वाना बनावत ही बड़की जिज्जी, और तोहार गोड़ वोड़ सारत ही, बार वोड़ तनी बांध देती तोहार। अरे ललका बहिनी, का आही जरे पे है नून रगड़े। अरे हमार देवरनी अपने सास के कइ ले जाए तो बड़ी धन्य भाग है, हम तो जठान हुई, हमार उ का करे जाई हगंडी, हमार कुछू नाई करत है। अरे वैसे हुआ तब का रहत, कौनो चीज बनाए अधरिज्जिनिया तो हमें नाई दिए खाए के, अपना खाए ले, अपने मरचे उठा के ले जाए धई दी। अब हमें सबका वैसे दे दी चुरखुनी पुरखुनी खुरच के। का करे, कौनो में निबाहित है, सोचित है कि चलो एकमा हम एक ठो बिटिया ही सज्ञान ब्याह करे लायक बन जात ही, तो एकमा रहबे तो कौनो मेर के निबह जाई बहिनी। का करे, खेती पाती तो उतना है नहीं, ओकर मरसेधु कमात है, हमार मरसेधु खेती करत है। तो आजकल जमाना बहिनी खेती से कवन ब्याह शादी कवन होई, खेती भरती खेती में लाग जात है, और भला नौकरी चाकरी करत है तो कुछ कमाई धमाई के लगाई दी हमरे बिटिया के बियाह में। अरे बड़की जिज्जी, तू तो जवन बात सोच लिहियो कि अब काव कही, और जवन मजेदार वाला बतिया है, असली बतिया, ओकर तू जनबे न किहो। कवन बात ललका बहिनी, बताओ? बड़की जिज्जी, एक दिना तोहार देवरानी गई रही सिवाने गई है, तो हमहू जात रहे हैं, वहलंगे से आवे लगी, तो मने वहीं रुक गई, हाल चाल पूछिन तो कहेन ठीक है दुलहिन, आपन हाल चाल कहो, कहेन ठीक है। तो हम कहेन बड़की जिज्जी के बिटियो बियाह करे लायक होइ गई और कहूँ हेरो ढूढ़ है। तब कहत ही तोहार देवरनिया बड़की जिज्जी, झूठ नाय कहिथे, सही कहिथे, ये तोहरे आलू कसम खाए कहिथे। तोहार देवरनिया कहिस ही मोटकनो भैंसियो उनके बिटिया हुए तो मोटकनो जहीं अपने बिटिया के बियाह करिहे कि कहूँ हम करबे, हम 1 रुपया अपने मर्द के दिए न दियबे, न एको काम करबे उनके बिटिया के बियाहे में। मोटकनो के बिटिया हुए, मोटकनो करे जाए के। अरे बहिनी, फुरै बहिनी, ललका बहिनी, ऐसे कहत रही हमार देवरनिया। बताओ भला, अरे हम उन्हीं के आशा हन कि हमरे बिटिया के बियाह हो जाई, नौकरी चाकरी करत हैं उनके आदमी, तो हमरे बिटिया के बियाह न करिहें। बताओ बहिनी, अब का होई? बड़की जिज्जी, अब होशियार होइ जाओ, अब पैसा कौड़ी खेती बाती बटुअर के धइ लियो, अपने बिटिया के बियाह अपना खुद हेर ढूढ़ के कइ डारो, देवर देवरानी भरोसे ना रहो, मैं बियाह ना करिहें तोहरे बिटिया के। जाओ बहिनी, अब भैंस कूद गए पानी में, अब हम कहाँ से लेके आई रुपया पैसा? इतना कुल महंगाई जमाना आइगा, कैसे बियाह शादी हम कइ पाइब? अब हमें बड़ी चिंता होइगा। अरे बड़की जिज्जी, अतना आलू तोहरे भवा है, तुहिन सभे तो मेहनतिया करत है, कहूँ तोहार देवर मेहनतिया करे आवत है? सगरो अलुइया बेच डारो, बेच के पैसा जमा कइ दियो, फिर गन्ना लागे गन्ना बेच लिहो, पैसा जमा कइ दियो, ऐसे एक दुइ सीजन के पैसा सब जमा कइ लियो खेती के, बस बियाह कइ डारो। हाँ बहिनी ललका, तू सही कहियो। अब हम जाइत न आजिन बनिया बलाए के सगरो आलू बेच दियब, लइके अइहें मोल खइहें। बताओ हाल, हम सब खेते में कइथे सोचित हन कि चलो घर भर खइहें, हमरे बिटिया के बियाह हुई तो कइ दिया है। अब इनके सबके मन में काव है, हम का जानी बहिनी। चलो कम से कम सच्चाई तो पता लाग गवा। ठीक है बड़की जिज्जी, हम जाइत है, नहीं तो कोई देखी तो कही कि का सनसनात है दोनों जनी। ठीक है ललका बहिनी, जाओ, बताए दिहो, तोहरे लिए बताए के लिए बहुत धन्यवाद। चली बहिनी, एक घरे तो आग लगाए, अब चले झगड़ा बवाल हुए, अब चले दूसरे घरे देखी और घरे झगड़ा बवाल लगाई। अरे बहिनी का करी, हम जब चाई चुगलाई ना करी, हर बार का झगड़ा बवाल ना लगाई ना, तो हमरे खाना नाय हजम होत है, हमार पेटवा तो फूल आवत है। यही के पाए सबके घरे हम झगड़े लगाए थे, जे घरे नाय मिलत है, तेकरे खेते पहुँच जाते हैं झगड़ा वगैरह लगावे। यही पाए बड़की जिज्जी घरे नाय रही, गयन तब खेते में रही, तो आज खेते में आयन है। अब झगड़ा लगाए देन हम देवरान जेठान के, बढ़िया झगड़ा होई, देखा पक्का पर से चढ़ गए। अब जाइतन पुरबहा खिया, उन्हों पतोह आवत जाती, जाइतन उनके सास पतोह में झगड़ा लगावे। हमार भैया बाबू यह काम है झगड़ा लगावे वाला। बताओ बहिनी, भला ललकी इतना आपन सोचिस तो बताई दिहिस। अब बताओ हमरे देवरानी मन मा काव है, हम तो कुछ जनबे न किहन। लेकिन चलो कौनो बात नाय है। अरे का दसो हजार के आलू न बिकाई? ऐसे ऐसे जोर बटोर के 2-4 साल में हम पैसा बटोर लेब, खेती के पैसा, अपने बिटिया के बियाह कइ दियब। उनके सबके भरोसे ना रहब, अभी तक हम उनके सबके भरोसे रहन दादा। अरे हमार मैया, भले का हमार ललकी हम बताई दिहिस, हमार आँख खुल गा, हमार आँखे मूना रहा, जनबे ना किहन। अरे हम ऐसे ना जानेन कि हमार देवरा देवरानी यही मेर के निकल जइहैं। लेकिन चलो कौनो बात ना है, जेकर मनई ना साथ देत है, उनके भगवान साथ देत है। हाय दैया घरई मा बैरन देवरानी, हाय दैया घरई मा बैरन देवरानी। हम तो बोली मजे मजे स्लो आवाज में, अरे देवरनिया बोलै लाउड स्पीकर उठाए के, हाय दैया घरही मा बैरन देवरानी, हाय दैया घरही मा बैरन देवरानी। चली बहिनी, अपने मरसेधू से बात बताई कि अब बिटिया के बियाह हमें सबका करे के है, अपन होशियार हो जाओ, खेती के पैसा घर मा ना दियो, सब पैसा जमा करो खेती के। चली बहिनी, अपन होशियार हो जाई। का करी बहिनी, हमारी बिटिया सज्ञान होइ गया, तब कुल ही तो सोचे के है। जाइत है आजिन बनिया बलाए के सगरो आलू बेच दिया, ले जा पैसा जमा कर दिया बहन। भैया बाबू, हमार वीडियो अगर आप लोग का अच्छा लगा हो तो लाइक कियो, सब्सक्राइब कियो, कमेंट मा जरूर बतायो। बहिनी, केकरे केकरे घरे देवरान ऐसे हमरे घतन ही, आप लोग कमेंट में बतायो।